बड़ी मेहनत है। पता नहीं कहाँ चला गया है। काम करवाए के बाद जान ले लेता हूँ। हे भगवान, अब थक गए पूरा पूरा भरत भरत। एक टाली तो भर गए तसला। अबे औरो भरे पड़े। भूख लाग गई है, अब का करी हम? चली खाना खाइ ली का छुटका से मांग के। ए यार, कपड़ो फाट गया बा हमार, अब का करी, मूड खराब होत है। चल, ये पहले खाना मांगब, ओकरे बाद मांगब पैसा। चली, भूख लागी है, छुटका से मांगी खाना। बनियानियो बरे पैसा मांगी, फाट गया है, बनियानियो काम करत एकदम थक गया है, क्या बताई हम। अब इहो काम करे का है, चला खाना खाए के बाद आज करब। चल। चली यार, मुँह हाथ धो ली तनी के, वह खाना मांगी छुटका से। आह, ये बहुत ठंडा पानी है, गुड़वा धो ली। आह, बस, बस, बस। छुटका, ए छुटका। हाँ। अरे खाना दे दे, भूख बहुत तेज लाग गई है। आवत ही। आवत ही, कौनो काम नहीं करे देते, बस चिल्लाए लागत। लई आवा, खाना देते कि भूख लगी है। का बात है? अरे भूख लगी है, खाना दे दे, गोबर बहाए सुबह से एक टाली, वह हुआ खेतवा में। और का करबे करबे, तू गोबर सब पानी करे बारे है ये यहाँ। अरे छुटका एक दिन कहा भूख लागी है, वही छुटकौना होता है हमारे ना भइवा, तो ये काम हो जाता, मैं तुरंत में खाना देते, तो बताओ देती है खाना ना देते। अबे सुबेरो देहे रहे खाया है? कहाँ देहे रहू हम, देखा, देख ले हमारा पेट, देखा कपड़ा फटा जाता है हमारे। छुटका खनवा दे दे, भूख लगी है बहुत तेज से। हाँ, अबे कहा तो ही चलते दे, अबे सुबेरे खाए के गए रहे, हाँ। कहाँ छुटका, सुबह ना चाय दू, ना पनिये दू, बताओ, ये खाना खा के गए, कहाँ खाए रे, बताओ। अबे हम बर्तन धोए के रखते, एक बेगर खाए तू करे है। हम ना खाए, लड़कवा न खाए होइए, छुटकुआ होता है, मैं छुटकौना तो ये होई जाता है, तुरंत दे दू खाना हमका। अरे तो बेगर कहेन। वो तो कमाता, तू का करता है? तू तो, तोहार ये काम है, ये करबे करबे तू। अरे तो का करी, इतना पढ़े लिखे नाही हम, देखा था छुटकुआ को पढ़ाए लिखाए, हम ही तो करत रहे हैं। अब गोबर पनिया के करे, अब उ करे का, उ पढ़ा लिखा है? वो टठिया रखी है, जा धोए के ले आवा, खाना दे देते हैं। ई टठिया? ओ, टाठी। धो ली टाठी। आज खानो बना दी है, छुटका। छुटका, ले टठिया, खनवा दे दे हमका। हाँ, लेके आवत है, टाठी धोए हैं, धोओ सब ना। अरे धोए ही, बढ़िया धोए ही। हमका ले आओ खाना, हम बस खाई, जल्दी जाई, नहीं फिर छुटकौना आ जाए, वही दिक्कतें होए, हमारे के वही बिगड़े लगे, वो जानते हैं, पढ़ा लिखा आदमी, वो बोलते हैं, खाई दे, खाना खाई दे। आह, मस्त। हल्दी तेल सब अलग अलग बना है भाई। क्या है, कौनो बात नहीं। कस भैया? ए छुटकऊ, तू कब आया? अबे, उतरे ही का हालत बना ली ना। अरे, कुछ नहीं, ये तो रात का है, तो हमारा कमवा ऐसने है ना, पी लेते ही नलका पानी, का करी। लोटा गिलास ना आया घरे? अरे यार छुटकऊ, का बताई, बहुत लंबी कहानी, ओकर जा दे, छोड़ा। अरे, का भवा? अरे, कुछ नहीं है, उसने यार, देखत था। अच्छा, लोटा गिलास घरे ना आया, लोटा गिलास नहीं मिला? अरे जाए दे, नहीं झगड़ा उगड़ा होई, एमे का मतलब है? छोटकुआ खाना मांगे, खाना खा ले, पानी पी ले, नहीं का भवा? अरे तो पनिया पी ले, लोटा गिलास घरे ना रहन। अरे और ये बनियनिया सनियनिया कैसे बना डाले है यार? अरे वो काम करत रहे ना, तो मैं गोबर बहावत रहे ना सुबह, एक ट्रैक्टर खाद ये भाई। हाँ। यूं ही महाराज की फाटी हुआ, अब का करी, चला। अरे तो कौनो बात नहीं। कपड़ा नहीं ले पाया दूसर? का बताई छोटकऊ, छोटका से पैसा मांगे देबे नहीं करतीन, नहीं तो ये सब फटाई फटाई बनियान जनते हैं कहाँ पहने, तब पैसा तो तुम्हें खरीद ले। अब छोटका से मांगे पैसा, लेकिन नहीं दिए हमका। अरे यार, हम बहरे डेली जाते कमाते यार, भैया तोरे सब ताई कमात है, तू अब घरे के देखत, हम बहरे के देखत है। अरे छोटका, तू ये का समझत है ना, छोटकी ना समझते है। अब ये का, काहे ना ले है? अरे वो का बताए, वो लंबी कहानी मांगे है छोटकी से, लेकिन वो देबे नहीं भाई पैसवा। तू कहे चला भाई, बताई था। अरे हम यही बिना तुम तोरे सब ताई कमाई थे, तू खेती बाड़ी देखत, हम बहरे देख लेई थी। अरे ठीक है, वो देखा छोटका से मांगे है पैसे तो बहनवा, तो कहे चला बताई थी। अब देखा अबे तक हम मतलब दोबारा अउबे नहीं, खाना दे नहीं, हम खाना खाए के चला आए हैं। अब का बताई भैया, हमका ही देखा नहीं जाता, पैसा नहीं मिला घरे। नहीं मिला छोटका यार, नहीं तो जानता कौनो दिक्कत थोड़ा ना था। ये कहाँ पहना थे भाई का जानते हैं। अरे वो कमवा करत की फट गया यार, वो फरुआ चलावत रहे, वह फट गया, तो वह पैसवा मांगे गए रहे। लेकिन पैसवा कहिन कहिन कि अबहिन चला बताई था, तो यहीं रुक गए भाई, कराया का करी। का बताई उनका, ई टी शर्टिये, और कोनो दिक्कत तो ना आया, टी शर्टिये बस लिया होगा है ना? नहीं। टी शर्टिये लवाइन का है, लेकिन एक और दिक्कत ये है, छुटको से खाना मांगी छुटकी से, यार देखते पेटवा, एक रोटी है, खाली पेट रही थी हमेशा, या आधा पेट खाना खाई थी। और कोनो दिक्कत? ये रोटी के वाला? बस, बस, नहीं तो पूछ लिया जाए कि के रोटी देता है, एक रोटी दे तो मैं अपने खा के वह निकले, तुरंत पानी पिए, लोटो नहीं दिए। चलो, ओकर हम बताई दो, और कोनो दिक्कत ना आया है? नहीं भाई, करा छोटो, कोनो दिक्कत नहीं। खाने की दिक्कत है, कपड़ा के बस ना? नहीं, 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 वो ये, और चला, ठीक है। ठीक। चला, घरे चला, ओका बताई थी हम, चला, हाँ, चला। चली, आज इनका रोज रोज हमका कहा थी कि हमका खाना नहीं देते, आज चलते ही इतने उनके जेबों में पैसे चुराई के और उनका नाम लगाए देब, कह देब, "तोहार सारा पैसे चुराए लेही हैं।" आवे दे तो आज। चलते ही जेबे में देखी। हाय हो, अरे यार, कई कितना रखे हैं? अरे, ढेर पैसो रखे हैं। चला, ये ले लेते ही, बता देब उनका हम। चला, देखी का कहत रही, का कैसे है। चला। कसो, सुनत क्या है? हाँ, आवत है। ए, बहरवा आवा। का बा? का सुनत है तोरे बारे में? का सुनता? ते भाई, यहाँ बताओ और लगा। सुनत है खाना वाना सही से नहीं मिलता है। के कहा तो नहीं दे, सुबह तीन चार फेरी खात हिन कहाँ खाना। तीन चार फेरी खाए है? तबनवा दिहू, एक रोटी दिहू, सुबह चाहिए पूछे नहीं रहू। सब कुछ दे थे, झूठ बोलता हाँ तोसी। कहाँ, हम कहाँ झूठ बोलते केहू देख, हम कहाँ झूठ बोलते? तबनवा आए जब काम करी तब एक रोटी दू हमका। अरे भाई करा पानी नहीं दे रहे हमका। पानी वानी सब दे रे, पानियो दे, तोका आवत रहा, जानत रहे ना, आवत है, तू ई मारा गए, तोका देखावे बरे, जनता ना इनके चर्बी चढ़ी गया है। अरे, हमरे नहीं, कहाँ पानी दे रहे हो छोटका, झूठो बोले तू का, हम नलका गए पानी पिए। हम झूठ कहाँ बोलत ही? और गैया वाली टट्टी में हम खानो दे रहे हो, एक रोटी। कहाँ हम गाय वाली टाठी में दे रहे? खाना जौन घरे में खाती सब वही में दे रहे टाठी। जौन कहू कि वहाँ उठा के धोए ले, वो गैया वाली रही हूँ। टाठी धोआवत गया अब तुम्हरे भाई से? टाठी ना धोए के रखे रहे हम, टाठी वो लिए आवे कहेन का। टाठी धोआवत जैसे इसका ना, और एक पैसो काहे ना दू खरीदे खातिर? पैसवा हमसे रोज मांगत रहत ही। पैसे दिनो? हमका पैसे दे रहे का तू जौन देबे हम? अरे देइत नहीं, 100-50 जौन रहा सब तोहरे लगे जात है और का? हमरे लगे पैसे वैसे ना रहत, हम कहाँ से देइत बतावा? अरे छोटकऊ, जाए दे पैसा, कोनो बात नहीं। चला ठीक है, तोका हम चल दे पैसा देत ही, और जाए तू अबहिन टिसल ले आवा, ठीक है? कपड़ा उपड़ा से नया ले ले एकदम। ठीक छोटकऊ, दे देते। और कोनो दिक्कत ना है ना? दिक्कत है, कैसे और कोनो दिक्कत ना है ना भैया? नहीं, अब तो कोनो दिक्कत नहीं है, टी शर्ट ये दे दे बस हम। चला ठीक है, पैंट शर्ट दुनो ले ले, ठीक है, हम घर से पैसा लेके आवत ही। ठीक, ठीक। ठीक है। चला, आज कम से कम नईकी बनियानी आ गई छोटका हमार, बढ़िया से पहिन कल से तब घूमा करबे। तो देख कैसे आए। चली पैसो निकाल दे दो का, टी शर्ट उशर्ट ले ले। अरे, इनमें पैसो ही नहीं है। चली पूछी तो अपने जने से के लीन है, देखी तो। पता नहीं का करे लागे भैकरा। चली देखी के लीन रहन। कहो। हाँ। पैसवा का सल्टवा वाला का हुआ? कौन पैसा? जो रखे रहे सल्टवा में। अब हम का जानी पैसवा, हमका दे के गए रहा का तू पैसा? ए, घरे तुहीं दुइ जने रहा था और के रहा था? कहो, तू जाना था का? अरे यार, हम कौन पैसा जाना, हमका कौन पैसा देत रहत ही? हम देखा तो खाना तो वो बताए तो कि हाँ, टी शर्ट में पैसा मांगे तबो ना आई दीन हमका। इनका देखा, यही बरे पैसा मांगत है, हमका लगत है यही चुरान, कहा था कइयो दिन से मेरे टी शर्ट नहीं है। ये बात तो हो सका था। यही चुराए रहा है। भैया, तुम तो नहीं चुराया। हमारे ऊपर इल्जाम लगो कि हम चोरी करबै। चोरी करते तो ऐसे पहनी था हम। तो और बतावा के चुराए, बतावा, हम तो लेबे नहीं भे पैसे। दारू वारू नहीं पीते ने? अब हम का नहीं तो हाँ भाई, तू जाना, हमसे का पूछत है? का बतला रहा दोनों जने? कुछ नहीं कहा, तही दारू वारू नहीं पिए लाग है तू। अरे यार भैकरा, कहाँ यार, हम कौन दारू पी, लागत है तोका दारू पी था इतना, मैं तो थक जाए। तो घरे पैसवा के ले जाए? यार कौन पैसा है? हम पैसा कौनो नहीं ले हम अरे यार। घरे में जावे के मढ़ाई में सोए में हमका। अरे छोटको, के पहले कभो हम चोरी ओरी करे है कभो? कभो घरे में गए का अबे हम मढ़ाई में सोई था हम। बात तो सही है, सही कहत ना है। सही ना कहत, आज हम दोपहरे करे गेहूं में चारे कोयर। हाँ। तो ये घरे में गए रहे ने, बुसट उसट में हेरत रहे, पता नहीं का। अरे हम कहाँ गए रहे घरे में, कहाँ हम घरे में कबे ना, वो तो बस खाना मांग लिए, तो उसे बहरवे से मांगी जाना, तबो हमका झूठे पूरे बतावत है। कपड़ा में हेरत रहे तोहरे, अब चाहे ले हो न लो, अब ना जानी। अरे छोटको, हमारे विश्वास माना, हम घरे में ना जाए। भैया, हमका लागत है चोर हो, एकरे पहले कभो ना चोरी होत रही, हमका लागत है टी शर्ट फटी है। टी शर्ट ये फटी है तो पैसा मांगे है, लेकिन हम चोरी नहीं करी। अब ना मिला हो, चोरी करे न होबे, हम जानते ही तो हाँ सबका आदत। अरे यार, इस जिन कहा छोटको, देख ला हमार एकदम पैंट आज चोरी करता है। हम एकरे बरे पैसा का वहीं चोरी कर ली तो वहीं इतना बढ़िया बढ़िया। अरे तो ना मिला हो, घरे चुराए लीन हुआ, ही ना बतावत है। अरे भैकरा, हम इनसे पैसा मांगे है, कहीं कि हम बताउबे, लेकिन अबे तक हमका ना देवे भाई। तोहरे पर भैया हम इतना भरोसा करत रहे, अब बहुत हो चुका, हम बहुत सुन चुके, कबो एकरे पहले चोरी नहीं भय। अब तो भला है तो आई हमसे निकल जाए अब घरे से हमरे। अरे भैकरा, एस जिन कहा यार, हम निकल काहे बे जाइए, हम घरे में खाना ना देबे, कमवा करे थे हम गोबर ओबर, देखा आज सुबह बहाए तब, अब हम नहीं सुने चाहिए। अब निकल जा, आज ई करता, कल हमरे मेहरारू के ऊपर इल्जाम लगोबे, तू निकल जा, ना हमारा हाथ उठ जाए। हम इल्जाम, हम तो उनके ऊपर काहे इल्जाम लगोबे? निकल जा, ना हमारा हाथ उठ जाए, हम कहा तही। तू यार में छोट हो गया, हमारे ऊपर हाथ उठोबे आज, छोटको तू। हाथ उठाइन देबे, ऐसे चोरी करबे, ई सब करबे, तो निकाल देबे करब। इतना बतावा ला, हम इतना कमाए खवाए, ओकर बाद बड़ा हो गया, वो पढ़े लिख के नौकरी पाई गया, हमको भगा देबा घरे से। भगाओ तो अब चोरी करब, भगाओ, जा निकला। अरे भैकरा, हमका जिन भगावा यार। भगावा इनका, भगावा। जाए, बहुत दिन से अत्याचार करे यहाँ ये। अरे हम कुछ नहीं करे यार, हम जानता है कि यार पैसे से हम वाला चोरी करबे। नहीं तू कहा थे ना, जा, करे जाए। जा, निकल जा, नहीं रे, बताओ, बहुत तो हम ढेर दिन से देखा था अरे ये। भैकरा, इस दिन करे हम कहाँ जाब वहीं की हम? चोरी जा, निकला तू बेटा, निकला, जा, जा, हटावा। चला, भले भाग गए, अब दुनियादारी खत्म है, अब चोरी सोरी कम से कम न होए। और का है, दिन भर खाना खात रहन ढोए ढोए के, इनका खाने क कमी रही है। हाँ, खाने पीने की दिक्कत ना है, है मान ला, लेकिन चोरी जारी करत रहन, चोरी ई सब बेकार लागत ना। हाँ, और का। चला, अच्छा, बहुत चला गया। चला, ठीक है, जौन होए गए, होए गए, चला, खाना पीने निकाला, खावा जाए। हाँ, चला, आवा। का इतना अच्छा हम काम करत रहे हैं, एकरा आज हमका भगा देहेन, घर से निकाल देहेन। का बताई, चली कहूँ काम वाम ढूंढी हम दूसर, ताकि काम वाम करी हम। अरे यार भैकरा, यहाँ कोनो काम वाम हमका यार दिला देता यार। अरे यार, ठेकेदार है ना आया है भाई समय। अरे यार मिस्त्री, ले ईंटो हम पकड़ा देते, हमका कोनो काम दिया जानता है, हमें घरे वाले यार भगा दे हैं हमका। अरे यार, तो ठेकेदार है। कहाँ है ठेकेदार? उधर है। अरे यार ठेकेदार बोलाऊंगा का तहीं की ठेकेदार के? ओ ठेकेदार। का हो? अरे यार ठेकेदार, तहीं हमका काम वाम मिल जाई का? कहाँ का आवत है? अरे हमारे वहाँ गौनम घर बाटे, अब भैकरा निकाल दे हैं घरे से। तो काम वाम ना करत रहा का तू घरे? घरे काम वाम करत रहे, लेकिन बस वह कौनो काम मिल जाए तो ठीक रहनी। तो का करबे तू? मिस्त्रिया ना जाना था? नहीं, मिस्त्रिया ना जानी, ईंटो उंटो पकड़ा दी कहाँ तो। लेबराना करबे? हाँ, लेबराना कर ले रहे। कहाँ अगर पहले लेबराना कहूँ करे हा? नहीं, लेबराना तो कबो ना करे ही, बस नहीं कर लेबे, हमका सब काम आवत है। चलो ठीक है मिस्त्री, ते इनका देखा, ठीक है, लगा ले यार। चलो। अरे यार, ऐसन कर दिया यार। अरे यार, लगावत ही यार मिस्त्री। का बा? काम करा। कब ये काम करे आया, हाँ? तू जो कमवा बनाए है मिस्त्री, वो नाश कर गया तू। उहे तो करता हूँ, ईंटवे तो रखत हूँ, ईंटवे रखत रहे। ईंटवा हुआँ लग जाए का हियाँ? अच्छा, हियाँ तो रखे का है? तो चला, अच्छा, एक बार चेक करा। ठीक। मिस्त्री तो देखा यार, का बतावा। ठीक। अरे यार, ऐसे लगावा, ऐसे लगावा यार, ईंटा। ले। अरे यार, हुआँ ईंटा तू ऐसे कर। भाग, भाग, तोरे बस ना, भाग। अरे यार, 2 दिन होइ गया है भाई गरक गए, पता नहीं कहाँ हैं, कहाँ नहीं। इस तो कबो बहरे उहरे कामो ना करे हैं। चली देखी अब हेरी, चली बार ओर झार ली, चली रिश्तेदारी में चली, पहले देखा जाए, वहीं पूछा जाए, तो चली बार ओर झार ली, बताई। चली बस बार झार ली, बस देखी, चुनन चली। अरे, ये पैसा कौन रखा है? एक, दुई, तीन, चार, पाँच। ई तो वही पैसवा है, जौन वो दिन कहत रहिन कि भैया चुराए हैं। भैया कहाँ चुराए हैं? यहीं रखे हैं चुराए के। एका चलत ही बताई थे भाई, बोलाई देखी कहाँ बाटे, चलत ही। कस हो? हाँ? कहाँ घूमत यह? कहाँ घूमत ही हम? अरे दुअरवा त रहे ही, अबे दुअरवा से तो आवत ही हो कहीं। डेली जौन तू एकी उकी जाए घूमत यह, जमा जमा के। कहाँ घूमत है? दुआरे मोहरे, दुआरे मोहरे ना रही। ई का बा? पैसे। ए, पैसा तो हमहू देखाता है। तो और का कहता है? पैसे तो अटे, हमहू देखत ही। ए, देखे कहाँ पाए पता है? कहाँ पाया? जहाँ लुकवाए रखे रहो। हम कहाँ लुकवा के पैसे रखे रहे हैं? जौन पैसवा लुकवाए रखे रहे, जौन में जेबस हरान रहन, जौन तू लुकवाए रखे रहो, पता चल गया है, ठीक है? अच्छा, तो कैसे पता चल गया कि हम रखे रहे? और के रखे, अगर भैया लीन हो तो लग जाता है। तो का भाई, हम बोले मूड में ना आए, हम आई तो का हेर के बोली जाए, ओका हेर के बताई, जात ही हम। लागत है पता पाई गेन का, अरे वहीं रख दे रे, बार झारत रहे, देख लेंगे इन्हें, यही वजह से आता है। चलिए देखिए यार, कहाँ कहाँ। कस भैया मंगरू? अरे कतौ जात ही यार। अरे यार, 2 मिनट काम है हमरे। बतावा। भैया के देखे का? अरे यार, 2 दिन पहले देखे रहे, उनका गोबर भरत रहे ने यार। अरे यार, तो मऊ पता है, आज देखे का आज? नहीं, आज ना देखे, हम कतौ जात ही, जा अपन तू हेरा। चला ठीक है, जाई देखी और केहू पूछे का बताई। चलिए यार देखी। का भैया, कहाँ जाता है यार? जाते घरे। अरे हमरे भैया के देखे का? अरे वो सड़कियो काम लगा है यार। ई जौन सड़की बनती है ना? हाँ। चला ठीक है भैया, जा हम हो जाते हैं। चली जाई। काम धाम नहीं मिला, चली आओ कहूँ काम करी। का भैया? का बा छुटकू? कहाँ जाता है? का करी, तुसे भगाए दे, अब हम चलते दूसरे यहाँ काम है ही, तब एक जगह करे, वहाँ हटा दे, चलते दूसरे यहाँ काम है। रुका, रुका। हाँ। चला घरे, अब कतहूँ जाग नहीं है। अरे भैकरा, तुसे बेइज्जती कई दे हमार, हम ना जाबा घरे। चला, हम मेहरारू कहे अपने चक्कर में आई कि चला घरे, दोबारा ऐसी गलती ना होए। का यार भैकरा, फिर से वही बेइज्जती करउबा, वही गोबर पानी करउबा, तो वो संतुष्टि ना आए, तो कैसे नहीं, नहीं, घरे काम देखा बस, अब तो ज्यादा काम ना करे एक बारे। चला पहले तो का होलिया सुलिया पता नहीं कैसे बना लिया, चल तो पहले कपड़ा खरीदी। चला। चला। चला कुछ खाए पी ले, हम जानते ही कई दिन भवा खाना खाए। जब से भगाए तब से भैकरा खाना ना मिले जान लग। 2 दिन खाना नहीं खाए? बिल्कुल, बहुत तेज भूख लगी है, खाना ना खाए। ए, फिर कैसे आई गए? हैं? फिर कैसे? अब आइए ना, उनका घर दुआरे आइए ना, का करिए? कहाँ गए रहन जौन चला आए हैं? अरे अब का बताई, तोहरे चक्कर में हम भगा दे अपने भैया का। अब अबे बोलत के ऊपर से। हम कहाँ बोलते ही, बोलत तो पूछत ही कहाँ गए रहन? चोरी करे में ऊपर से हुए हमसे निकल लेते हैं, भाग जा घरे में। चोरी ना करे, पैसो हम ही निकाले रहे, निकाल के धई दे रहे, हमसे गलती होई गे। अब जानत ना रहे हो, ना हो, नहीं, न बता, काहे पर झूठ बोल बतावा? चला ठीक है, दोबारा गलती ना होई चाहिए। हाँ, ना होई, बस। अपने भैया भगा दी ना तोरे चक्कर में। अच्छा, ठीक है, अब ना होई रहे ना कि पैसा हम ना ले बाटे। चला ठीक है, तू जा अंदर, खाना पीना कुछ निकाल। हाँ, जा। ले आओ, कुछ पानी उनी पिए वे दे दे। चला ठीक है भैया, कुछ खाना पीना पहले खा, चला ठीक है, चला।